दुबराई गए सैया हम तोहरे घरे, दुबराई गए। दुबराई गए सैया हम तोहरे घरे, दुबराई गए। मम्मी तोहार हमसे काम करवावे, काम करवावे और खाना बनवावे। मम्मी तोहार हमसे काम करवावे, काम करवावे, हमसे खाना बनवावे। अकुलाई गए, अकुलाई गए सैया हम तोहरे घरे, अकुलाई गए। अकुलाई गए सैया हम तोहरे घरे, अकुलाई गए। दुबराई गए सैया हम तोहरे घरे, दुबराई गए। दुबराई गए सैया हम तोहरे घरे, दुबराई गए। जब से ससुररिया में आए है बहिनी, इहाँ रहत रहत तो हमार मना बहुत उबियाए गए। एसे अच्छा तो हम अपने नैहरवे में रहत रहे हैं। जौन मन करत रहा जाके बजरिया में से खरीद के खाए लेत रहे। ससुररिया में जब से बियाहवा कइके आए हम, इहाँ तो कौनो चटकार चीज खाए पिए के लिए तरस गए हम। एक तो दिन रात चौबीसों घंटा काम किहा करीत है, और ऊपर से कुछ मन लायक खानो नहीं मिलता खाए के। काव खाए के मिलत इहाँ? दाल रोटी, दाल भात चोखा, चोखा भात, दाल फारा, इहे कुल खाए के मिलत है इहाँ। जौन कुल खाना हम अपने जिंदगी में नैहरवा में ना खाए रहे, तौन ससुररिया में आके वो कुल हमें खाए के पड़त बा। ई कौनो खाना है? केतनो केहू कहा कि नैहर ससुरार एक जैसन होत है, हम मानी ना सकित नैहर ससुरार एक जैसन होत है। अरे नैहर में जौन खाए के पाई तो ससुरारी में खाए के पाइब? नैहर के सुख बहिनी ससुरारी में नाहीं मिली। नैहरवा में तनको तबियत खराब हो जात रहा, जात रहे सोई जात रहे, हमार भौजाई खाना वाना बना के लाके दे जात रहे। और ससुररिया में देखो, केतनो तबियत खराब रहत है, खाना बनावे के बाय तो बनावे के बाय, चाहे तोहार तबियत खराब रहे चाहे ना खराब रहे। उहो मन लायक खनवा नाय बनइहे। बूढ़ा के सोचे के चाही कि पतोहिया के तबियत खराब है, तनी चटकार के कौनो ऐसन चीज खनवा बनवाई कि उहो दुई कवर खाए और जल्दी ठीक हो जाई तब न कमवा करी। बूढ़ा कुछ खाए के मन कही तो लाए के खरीद के चोरवा के खइहे, ताकि पतोहियन के कानो कान खबर ना होए। लेकिन पतोह के लिए नाही मंगवइहे। मझिलकी त इहाँ बैठी है। अरे हमार मना बहुत फिक्का भय बा, मन करत बा तनी पकौड़ी उकौड़ी छान के खाई। घर में कुछ तेल वेल बटवे नाहीं किहा, दुई दिन भर तेलवा ओराए गए, अम्मा से कहे रहे अबहिन लइबे नाहीं कीन तेलवा। जौन तनी मनी शीशिया में कड़ुआ तेलवा रहा, उ तेलवा से दलिया छौंक दिए। केतना मन मिजाज खराब बा, उ तो हमही जानत हई। अम्मा कड़ुआ तेलवो नाहीं लावत हन कि तनी पकौड़िया छान के खाए लेई। जीजी हो, तू तो अम्मा के जनबे करत हू ना कि अम्मा एक नंबर के कंजूस हईन। तोहार केतनो पकौड़ी खाए के मन करत बा, तोरे पकौड़िया खाए खातिर का अम्मा तेलवा लइहें? इतना ही लावे वाली रहती ना, तो दाल भात चोखा, दाल फरा, चोखा भात, दाल रोटी कुल ना खियौती। तेलवा लौती तो पकौड़ी छान के कहियो ओकर हम लोग सब्जियो तो खा सकत रहे हैं। देखती हूँ ना, 100 ग्राम तेल लइहें, वहू में हिसाब लइहें। देखो दुलहिन, 100 ग्राम तेल लाए है, जहिया एमे 4 दिन चलायू। अरे 4 दिन चलायू का, 25 ग्राम के बनाई का? 25 ग्राम तेलवा में दूनो जुनिया के खनवा का बन जाई? यही मारे ना चोखा भात बनवावत हिन कि चोखवा में दुई चार बूंद तेलवा चुआए देब, चोखवा बन जाई, तेलवो कम लागी। ई बुढ़िया ना हमरे लोग के खियाए पियाए बिना मार नाई। लाज शरम के मारे तो हम लोग अम्मा से कह ना पाई कि अम्मा हमार ई खाए के मन करत बा, अम्मा हमार ऊ खाए के मन करत बा। अब अम्मा है कि पूछबो ना करथिन पतोहिया का खाए के मन करत बा। ऊ कहियो पूछबो ना करिए मझिलकी। हम तो कहते हम लोग अपने चल के मुंह खोल के अम्मा से कहा जाए कि अम्मा हमार ई खाए के मन करत बा, अम्मा हमार ऊ खाए के मन करत बा। के जाने बूढ़ा लाज शरम में पड़ के कहा अच्छा जाए खाए लो। जाओ ना अब्बा, कहते तो हई, जैसन मुँहा बाय के जात है वैसे मुँहा बन के चली अइबू। जिज्जी अम्मा हमसे कहवाइन है कि जा कह आओ, दाल भात के संगे खाली आलू चोखा बनी और ओकरे संगे कुछ नहीं बनी। छोटकी रे, तै जाके अम्मा से कह आओ, का करे चोखा बनवइहें, खाली दाल भात खा लिया जाई। जिज्जी तू तो अम्मा के मने वाली बतिया कह दियो, तब तो अम्मा बहुते खुश हो जइहें। ये कहिए हमार पतोहिए बहुत सिरजे वाली मिली है, बचावे वाली मिली है। जाके जल्दी से चोखवा बनाए दो, हम भैंसिया के पानी पिया के आवत हई। चोखा ओखा कुछ नहीं बनाइब, जात है यही लागे अम्मा से कहिब, हम तो आज चटकार खाए के रहिब। चल रे मझिलकी अम्मा के लगे। जिज्जी अपने साथे साथे हमरो झोटवा नचोइबू का? कुछ नहीं होई, चटकार खाए के बाद आपन मुँह खोलही के पड़ी, नाही तो बुढ़िया खाए बिना हमरे लोग के मार नाई। आओ चल। कुल रुपयवा बैंकवा में जमा कर दिए, ये 3000 बचाए लिए घर के खर्चा के लिए। इतना तो महीना भर चली जाई। ई घरा में जितना पैसा रखिब ना बहिनी, कुल खर्चा हो जाई। यही से तनी हिसाब से चलावे के होत है। अरे हमार तीनों बेटउए केतना मेहनत से पैसा कमात हैं, जे कमात है ऊ न जानत है। यही से पैसा तनी हिसाब से चलाइत है, खाए पी के खत्म कर दिए से नाय होता है। कुछ देखा थे जीजी, बूढ़ा तो यहाँ बैठ के नोट गिनत है। पतोहियन के खाए पिए बिना तड़पाए नहीं है, अपना बैठ के नोट गिनत है। चल बोल मझिलकी। जीजी तू बोलो, काहे तू बड़ी जेठान है ना, तुमसे ऊपर होके तो हम नाई जाई बोले। ई काहे न कहते कि बूढ़ा से कहे में तोर पुलपुली कांपत बा? तो का बहाना बनावत है कि तू बड़ी जेठान है, हम छोट है, हम तुमसे ऊपर होके नाई बोली। अरे हम कौनो चीजिया बनाई चटकार के, तो का कुल अकेलवे खाई, तोरे लोग के ना खाई देई? अच्छा जीजी, अबहिन झगड़वा ना करो, पहिले बूढ़ा से कही के तो देखो। ए अम्मा, ए अम्मा, ए अम्मा। केतना बार कही थे बोलाए के तनी भीतर आवा कर। आ ई सुनबे नाय करता, धरधरान चली आवत है। काव करत है, काव नाय करत है, एकरे करे के आए हैं, पहिले ई बताओ, छोटकी से कहवाए दिए रहे चोखवा बनावे के, चोखवा बनाए कि नाहीं? अम्मा, चोखवा बनाई बाद में, पहिले ई बताओ, सबेरे के सपनवा सही होत है कि नाहीं? हाँ, सबेरे के सपना एकदम सही उतरत है। काहे ते पूछत है? तब तो अम्मा गजब होइ गए। हम तो कहत है आज से आलू खाब घर में बंद कर दो। काहे, अचानक तोरे का होइ गए? अरे मत पूछो अम्मा, हम का सपनवा देखे है। अरे सोई रहे, सपनवा में देखे है कि अलुइया तुहे दौड़ाए बा। अलुइया के डर के मारे कहीं तू पेड़ के पीछे लुकाए जात हो, कहीं खटिया के नीचे लुकाए जात हो, कहीं मड़ैया के ऊपर आ जाके बैठत हो, लेकिन तबो तुहे अलुइया दौड़ौते बा। हाँ अम्मा, जीजी सहिए कहत हैं, हमहू देखे है तुहे अलुइया दौड़ाए बा, लेकिन तू लुकाए कहीं जगहिए नहीं पावत हो। तै कैसे देखे है कि हमें अलुइया दौड़ाए बा? सपनवा देखी से बड़की, अलुइया दौड़ाए बा तै देखे है? अम्मा, सपनवा में तो हमहू रहे, यही घर में तो हमहू रही थे। जीजी जौन सपनवा देखिन है, ओई में हमहू रहे, तुहू रहू, छोटकियो रही, जीजियो रही, तो अलुइया तुहे दौड़ाए बा, हम देखिम नहीं? अम्मा, हम तो कहत है आज से अलुइया खाब बंद कर दो। अलुइया तुहे इतना दौड़ावत बा, पता नहीं कौने कुआं नाला में जाए गिर जइबू। जब तू ही ना रहबू तो हम लोग रह के का करू? ठीक बा दुलहिन, जब तोहरे लोग के इतने डर लागत बा, हमरे बारे में तोहरे लोग इतना सोचत हो, तब आज से अलुइया खाब बंद कर दे जाओ, खाली दाल भात खात जाओ। हाँ? नाही अम्मा, हमार कहे को मतलब ना है। जब देखत है अलुइया हाथ धोए तोरे पीछे पड़ी गवा, तो काहे ना करुआ तेल ला दे तू, प्याज ला दे तू, पकौड़ी उकौड़ी छान के कुछ कोरवर खा लिया जाए, कुछ एक तरकारी बना के खा लिया जाए। उतना हमरे लगे पैसा वैसा ना बा, वैसे हूँ सपनवा के बतिया सही ना होता है। अम्मा, बहिने तू ही ने कही है कि सबेरे के सपनवा सही होत है। ई कुल सपना सही ना होत है। ई कैसन सपना देखे हो कि हम्मे आलू दौड़ाए बा? ई काहे ने कहा तू? हाथ भरे जिभिए भय बा तोरे लोग के, चटकार खाए चाहत हो, बुद्धू बनावे चली हो हम्मे। अम्मा, मनई जियत है का करे लिए? खाए के लिए जियत है कि जिए के लिए खात है? जौन खानवा अपने नैहरवा में जिंदगी में ना खाए रहे अम्मा, उ कुल यहाँ आए खाए पड़त बा। इहो कुल कौनो खाना है? का करबू कुल पैसा बचाए के? तोहरे लोग के बताइब जरूरी बा कि का करी पैसा बचाए के? सीधे से जाए के अलुइया के चोखवा बनाए दियो। दाल भात बनी गवा, आलू चोखा बनाए दियो। दुई चार बूंद जौन तेल बा, वही छोड़ दो, चोखा बन जाई। अम्मा, दुई चार बूंद जौन तेलवा रहा, ओसे दलिया हम छौंक दिए। अब एको बूंद तेल ना बा कि चोखवा बनाए देई। तब बिना तेलवे के चोखा बनाए दो। अरे खाए से मतलब है, पेटवा में जाए के सब मिल जाई। ए अम्मा, जल्दी चलो, जल्दी चलो, तोहार बिटिया दमाद आहिन। का कहे छोटकी, हमार बिटिया दमाद आहिन? अरे फोनवा कह के हमसे बतइबो ना की कि हम वहीं आई। चलो कौनो बात ना है, चाहे हमार बिटिया बताए के आवे, चाहे बिना बतावे आवे। अरे ओकर नैहर है, जब ओकर मन करी आई जाई। देखो हमार माई आए गए। गोड़ लागत है सासू माँ। जिया, निके रहो दमाद जी। तब गवैया, कैसे अचानक हमरे बिटिया के लिया के चलायो? बतायो ना कि हम वैया है। अरे अम्मा, अपने घरे आवे के लिए का बतावे के होई कि हम आवत है? इहो तो अपना ही घर है। जब हमार मना कही तबे तोरे बिटिया के लिया के लेके चलाइब। काहे नाही गवैया, काहे नाही? इतना माने के पड़ी तू हमरे बिटिया के बहुते ख्याल करत हो। जब आवत हो ससुररिया में कहियो अकेलवे ना आवत हो। जब अइबो हमरे बिटिया के साथ हम लेके अइबो। और बिट्टी तै भले है? हाँ माई, हम भले है। बेटउआ के रिजल्टवा निकल गए ना, गर्मिया के छुट्टी होइ गए। के यहाँ रह के का करे, चली नैहरे तनी घूम टहरे आई। बिट्टी, हमरे नतियो के लिया आए होते, तनी वो अपने नरियवरा में घूम टहर लेते। ओका ले अवैया रहे, लेकिन हमार सास ओका रोक लिहिन। कहत रही सब केहू चला जाइए, हम अकेले घर में का करीब रह के, कम से कम हमार पोतवा रही मुँह के बोलारत रही। चल कौनो बात ना है, बिटिया दमाद आए गए, ये हमरे लिए बहुत है। माई रे, वैसे खनवा में का बनावे? देख बिट्टी, तै तो बताए के आए नहीं, नहीं हम बढ़िया बनवाए दिए होइत। अब दाल भात चोखा बहन बनावे, लेकिन तै तो उनको चिंता ना किए बिट्टी, तोका दाल भात चोखा ना खियाए। अब्बे पतोहिया से कह के कोनो बढ़िया चीज बनवाए देब। ए बड़को मझिलको, तनी यहाँ आओ तो। बोलाई है का अम्मा? ए बड़की, तोसे ई कहत है ना कि हमार बिटिया दमाद आहिन, तनी से जाए कुछ पकौड़ी कौड़ी छान के लेते आओ। तुमसे हम 2 दिन पहले से कहत है कि कड़ुआ तेल खत्म होइ गवा है। 100 ग्राम तेल लेबू, 4 दिन हम चलावे कहबू, अब कहाँ से पकौड़ी छान के लाइब? जौन शीशिया में तनी मनी तेलवा रहा, निचोए के ओसे दाल छौंकना है। दुलहिन, जौन भूसवा वाला कमरवा बा, ओही में 2 लीटर तेल चोरवा के रखे है बोतलवा में। जाके निकाल के पकौड़िया बनाए दो, जितना काम लागी उतने लू, फिर फरचे ले जाके कोई भूसवा में धरे आयु। अच्छा, तो तेलवा वही भूसवा में चोरवा के रखे हो? का करे पकौड़िया बनवाइबू अम्मा? दाल भात चोखा बना बा, उहे खियाए दो। पतोह के बिना खियाए पियाए मान नहीं बू। तोरे पैसो ना रही, तनी तेल मंगाए दे, ये लोग कुछ छान भूज के खाए ने। आ बिटिया दामाद के लिए तुरंते तेल निकल आया, वो भूसा में चोरवा के रखे रहो। जैसे हमरे लोग दाल भात आलू चोखा खाई थे, वो बिना तेल के, दलफरा खाई थे, दाल रोटी खाई थे, चोखा भात खाई थे, वैसे ही अपने बिटियो खातिर बनवाइबू, उहे खइहे। हमरे लोग के मरद कमात है, हम लोग खाई नहीं पावत है। अब बिटिया दामाद अइहे, चोरवा चोरवा रखे रहबू, उन्हें खिएबू। जब हम लोग